रुखसाना, आज तुम्हरी मोहब्बत में यहाँ हम ई साइकिल के यहाँ हवाई जहाज बनाइ देबे। का बात, अभी तैयार नहीं भई हउ? ई मेहरुआ के 4 दिन लागत है तैयार होत में यहाँ। हम इधर तुरंते तैयार होइ गए, सांझ या मेहरुआ कहि दी चले में यहाँ। जा रहे हम उतने दिन के जाड़न तैयार होइ गए। हम तो जा रहे हैं अपने ससुरार ऐसे जाड़े में यहाँ। हियाँ का धरा है खाए के यहाँ? ससुरार जइबे, कम से कम हुआँ 4-5 दिन रुकब, 8 दिन, रोज बकरा मुर्गा उड़ेबे, मजा आइ जाई यार। अच्छा, गेहूं में पानी लगा हुए तौन जाए रहे हो? गेहूं में पानी? और मारब रहबटा तो आगी में यहाँ गिर परी हो। हमार ससुरार में यहाँ इतनी इज्जत है कि हम जैसे पहुँच जाए, ससुर दौड़ कनिया हमका उठा लेते हैं। हमार हाथ पाँव सास ससुर दबावे करत है कि दामाद तनको गुस्सा ना जाए। अच्छा। हाँ, और का? तुम गेहूं में पानी लगावे जा रहे हो? पानी वानी हम ख्यातन तरफ मुड़ के नहीं देखी, सब दमादन में हमार गिनती नहीं है। हमार भौकाल अलगे है ससुरार में, यहाँ है जइबे, कम से कम जब चले के टाइम 2-3 हजार रुपया ससुर जी हमरे जेब में रख दे हैं, महीना भर एक गल्ला बांध दे हैं, यह खातिर तो हर महीना ससुरार के चक्कर लगावा करित है ना हम। तुम्हारे ससुराल ठीक है यार, हम देखो कहाँ जाए मिली, कहूँ जाए नहीं मिला तुमका यार। तुम कहवा जाए, हमरी साली सरहजे इतनी मस्त है, वहाँ पहुँच जाते हैं तो इतना मजा आ जाते कि घर आवक मनु नहीं करे थे, लेकिन लड़का बच्चा है तो आवक पड़े थे। चले फिर भैया। ठीक, चल। तैयार हो जल्दी यार, सारे हमार साढ़ू पहुँच गए हैं, खाली हम हैं देर से पहुँच रहे हैं। जल्दी जल्दी चलो ना। अरे दादा रे, अरे दादा, अरे दादा, अरे दादा रे, मर गए न, मर गए न, हाय दादा, टूट गए। कमर टूट डाली जी यार। अरे दादा। साइकिल नहीं चलाए पावत का रे? इका बैठार ले जाए, चिल्लाता है। बड़ी फोड़ी डरा, सुन लिया होगा, साइकिल के हाथ लग गवा। छोड़ दियो रुखसाना ना, आज तुम्हारा खोपड़ी फाड़ हम डारब। मार देव ना, मार दी मुक्का। तुम हमका मरियो, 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 हटो। डंडा डारियो कि ना डारियो? तुमका मार डारब, हटो, छोड़ो। हमका मार। ले डंडा डार देन। हाँ, उठा साइकिल, चल हरामी चोद दे तू। साइकिल का दिनमान धरंग नहीं देखाती है। गिरा दिस, उठा साइकिल जल्दी। ना मार दी मुक्का, ना टूटी गए साइकिल, तुमका आज मार डब, चलो घर का। इका बाप उतना साला कंजूस रहा, सबका दहेजे, दहेजे में साइकिल है, गाड़ी, मोटरसाइकिल है, हमारे हमका बाप का कुछ ना कहे, न तुम्हारे मुंह की शकल बिगाड़ दे भाई। या साइकिल हम लए नहीं जेब, लए नहीं जेब या साइकिल। उठा साइकिल। हाँ। उठाएगा, चल, लेके गा। हाय दादा रे दादा, याद है साइकिल दगी गई। बैठ जल्दी, चलो, आई चू। हटो ऊपर से, हटो, हटो, साइकिल दगी गई, तुमका मार डारा, हट जाओ यहाँ से। तो तुम साइकिल काहे नहीं बनवात हमरे अब्बा करिया? नास पड़ दिया सबका मांगे मांगे दे दे। कुंटल ऐसे होइ गए हो खात खात घर में, और बताए रही हो कि साइकिल पे बैठब, साइकिल पे बैठ ना जाओ, हम नहीं खींच पाए, दग गए साइकिल। हमका नहीं पता, चल जैसे दगा वैसे ही चलो, बैठो, बैठो। ये दगी साइकिल तुमका नहीं देखा, खराब हो जाए पूरी साइकिल। हटो, हटो दूर न, तुम्हरे लाठी में। चलो, साइकिल है, चलो तुम। हाँ, ना उतर अभी ऊपर से नहीं बैठ। हमरे ना इतनी ताकत है, हम साइकिल है जी पाए तुमका बैठार के यहाँ। यहीं मरो तुम। या साइकिल का हुई गई? हटी की साइकिल की। पटक ना दे साइकिल ना, फाट डब तुम्हारो झरी। पटक दिया साइकिल वाइकिल, तुम्हारी खोपड़ी में हम फाड़ डारब रुखसाना, ना हट जाओ हियाँ से ने। सारी हमारी सहेली पहुँच गए और सारी हमारी बूबू वाली पहुँच गई। जो हरामी चोदा हिये हमका भी पटके पर आए। हमारा घर आएगा, 1 किलोमीटर बचा, जाए घर का। ओ तुम आओ, को साइकिल में खरोच आवा, तो तुम्हार नस पड़ देब, हम जा रहे हैं, हमारा घर 1 ही किलोमीटर बचा, जल्दी आओ। यहाँ रुक जाओ ना, तुम ये साइकिल तोड़ डारब हम, फेंक दे। अगर पटक दे, एक्को नेट बोल्ट ढीले होई गए, तो तुम्हारी नास पड़ देबे, हम जा रहे हैं, हमारे अपने भैंस कह के तुम्हारी बोकला खुरवाए देबे तुम्हारे। तुम्हारे बाप के यहाँ आए गए हैं, समझे? हमारे बाप का कुछ ना किया, तुमका हिये पटक का मार डाला। बाप को भाई के यहाँ इतना हड़काई बाग और लाठी ने मारा बगैर अब हमका गाड़ी नहीं दीन दहेज में। तुम आओ घर का। साइकिल से हम नहीं चलब। तुम घर का हरामी चोदो भाई, तुमका उड़ाई था, हम रहन जाए 1 किलोमीटर पैदल घर बचा। सास ससुर हमार जल्लाद हैं, जल्लाद कच्चा ही हमका खाए जी हैं। अगर जिया रुखसाना बता दी जाए कि साइकिल तूरित रहन, का दौरी जाए के हम मना लेना, घर में हमका मार खवा दी। अरे रुखसाना, मेरी गुलब्बो, अरे रुक जाओ, अरे साथ ही चलो, हमहू तो पैदल चलब। अरे जाने मन रुको, आ गए। अरे रुखसाना, आज ससुर और साला मारी तो हमका हाय नहीं कहा कि इतना गंदा काम किया है, लेकिन ये हमका मारे उससे पहले न हम कारण करे लागा। आज इनका तो का हमें उल्टा समझा दिया भाई। का बात राजा साहेब, कहाँ रहा इतनी देर से? रुखसाना तो पहुँच गया, आधा घंटा पहले आए गए घर का, अकेले न अकेले टहल रहे हो। हाँ, जहाज सने आए रहे रहन उड़त, तो तुम ढूंढत रहन जिघा कहाँ है खड़ी करे वाली। जहाज जब खड़ा करब तबहे तो अइबे, वह में टाइम लाग गवा। कौन जहाज, हैं? जौन दहेजे में यहाँ हेलीकॉप्टर हमका देहे रहो, वह से ना उड़त आए रहे रहन। वह टुटही साइकिल जौन देहे दहेजे में यहाँ, ऊका साले का करे, आग लगा दे का? ले आहन घर तक, ना तो ऊका हुआँ फेंक दीती। हुआँ फेंक देती तो तुमको हियाँ हम काट डरते न बताई थे। काट? अगर हाथ लगा देते उस साइकिल के यहाँ। काट ना हुआँ डरती हो, साइकिल देहे रहा तो उसे तो धीरे धीरे अइबे चलते। एक तो वह चोदी साइकिल हुई गई पंचर तो का उड़त चले आई थी। अरे दादा रे, आज कुछ ज्यादा ही तुम्हारी जबान चल रही है। आज जबानो चली, हाथो चली, लाठियो चली है, मौका परी तो पैसो चली, सब चली। आज हमार दिमाग है खराब। अरे दादा, आज तो यू इके सुर बदले बदले लाग रहे हैं। यू औते खनु आज देखो इतना गुस्सा दिखा रहा है। का बात, इके पर भूत प्रेत को सवार होइगा? भैया, आज ना बोलिबे हम इससे, न यू आज का पता उल्टा हमहन का मारे लागे। चलो, इका कुछ हैंडल करी अपने तरीके से ने, तब इका जो है बाद में पीटब साले के हैं। हो, आज तो तुमरे तेवर बदले बदले नजर आए रहे। आए हो, सलामो दुआ तो करे नहीं हो। हर दाएं का हमें सलाम करे, तुम सलाम कर लिया तो कोई गुनाह पर जे का? करो सलाम। अस्सलामु अलैकुम। वालेकुम अस्सलाम। हमार बड़ा दामाद बाबा, खाली सलाम दुआ करियो कि लाग यहाँ बैठ रहियो, चाय नाश्ता करइहो? अरे, चलो बैठो तो चले पहले, तब नाश्ता पानी करे भैया। बैठे हुआँ चले, जहाँ खड़े हैं हुआँ कुर्सी लाग डारो है कि यहाँ। लेके आओ कुर्सी। हाँ, अब आ बैठे, रुको, आ रहे हैं। सुधार दिया आज सबका पूरे घर में। आज हमारा दिमाग खराब भाई। लो भैया, लो, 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 बैठो, आओ कुर्सी पे, हाँ, बैठो, इधर आओ, बैठो। जहाँ कहियो, हुआँ, जहाँ जो चाहे यार, हुआँ बैठो, लो, बैठो। ये प्लास्टिक की कुर्सी लेके आओ, का बे, तूर डारब। ये प्लास्टिक की कुर्सी पे हम बैठब? सोफा बने घर में? यार, सोफा कहाँ रखे हैं? अगली चक्कर आए तो हमरे खातिर सोफा डरवा दे, सोफा बैठब आए कि यहाँ। हाँ, हाँ, आप सोफा पे आज बैठ जाओ इस पर। खड़े का है, जल्दी नाश्ता लेके आओ। अरे भैया, सुनो इधर। हम जय दाएं ससुराल आयन, तय दाएं साला हमका मारिस। अंदर से हमार चोक लई रही रहा, लेकिन आज हम हिम्मत कइके डायलॉग बोलेन देहेन और अपने ससुर के यहाँ साले के दोनों जने कंट्रोल कर लेन। कहूँ साला हमरे मार देते ओकरा हफ्ता, तो हम चार दिन उठ नहीं पाइत, लेकिन हिम्मत करेन। अब हमार रफ्तार तेजे रही आजू। हाँ, तो भाई, तुम यहाँ खड़े हो, उधर मुतनवा आवा है, गर्मी दिखा रहा है फालतू में। हैं? अरे, वो बहुत चिल्ला रहा है यार, हमसे अंग्रेजी बोली है, वो खा दिए लड़ो मार हमसे। अरे, मारे वारे ना यार, उका मुतनवा साला हमका लागत है गवा है पगलाए। का होई का गवा है साला? पता नहीं का होई। अंग्रेजी पेल रहा है। जब से आवा है, हाँ। बताई थी है बिल्कुल हौहाय रहा धरी के। तो साले काम वाम पर लगा दे, भेजो जा खेतवा में। अरे भैया, काम का और सलाम उल्टा हमसे न करवा ली थी है। वो तुम्हारा ही बिगाड़ा है, मारो का डरात हो, दमाद दमाद करत हो, ये हमारे साला चढ़ गो। डराई नहीं है, हर चक्कर तो इका मार पीट दी रही, लिपिर लिपिर क्या कर रहा है। अब की बार आवा है तो औते खन हौहाय रहा है, लागत है ओके अंदर कोई भूत प्रेत घुस गवा है। धर देते हो एक थप्पड़ है, शांत हो जीते तुरंत। अरे यार, हर चीज केरा टाइम होते है, हर चीज का मौका होते है, देख का किया जाता है, इसन थोड़ो का मार दी यार। ई हमसे दोबारा अंग्रेजी पेली है तो ई खा लिए मार हमसे, बता दी तनब्बा। अच्छा, ऐसा करो, वो कुछ नाश्ता वास्ता ले आओ, मारे पीटे ना ओका भी, अबे ओका समझ रहे हैं हम। अरे छोड़ो, वहाँ नाश्ता वास्ता पानी पियाओ जाके, हम बासी रोटी रखी हुई है, वही दो जाके। अरे नाही यार, कुछ लाए दो, दालमोट वालमोट, बिस्कुट उस्कुट लाए दो, समझा करो यार। अरे हम ना जाई भाई। अरे जइहा यार, तुम तो और सुनत नहीं हमरी बात। अरे चलो जा रहे हैं, मार हुआ गुस्सा हाँ, दिखा बोला रहे हैं। 10-20 रुपया को दालमोट बिस्कुट ले आओ, दे दो, ओका फिर हम समझाई थे कोई तरीके से नहीं। काय करे नहीं है, दालमोट बिस्कुट रहा है, ऐसे तो कुत्तो नाश्ता नहीं करते हैं, जौन इज्जत हमारी घर में है। जी अब्बा, कुछ ज्यादा आज गर्मी दिखा रहे हमका। इनका जो है एक हाथ में ये जो है गिर गई है, बता दी थे। मारो, मारो तुम, मारो, हम याके हाथ में गिर पड़े। अरे मारो क्यों तुम। मार रहा है तुमका, मार हुआ न ड्रामा मचाए हो। तुम अगर आज हाथ लगा दे हो हमरे, तो रुखसाना क बुलावे तो अइबे करी हो। हमरे दुई कुत्ता पाले हैं मोहल्ले में यहाँ, उनका रोटी टुकड़ा हमें डारी देन, जहाँ करन लुहू आई फार पोट डरी है, कपड़ा नोच डरी है, 14 इंजेक्शन लगी हैं तोंदी में यहाँ, फाट गांड जाई तुम्हारी। मरी हैं, जितने भी देखो, ये मार मार बहुत परके हैं। आज कोई हाथ लगावे हमका। अरे तो को मार रहा यार तुमका हुआ बिना मतलब का नौटंकी? यू ये है हमारे गर्मी दिखात कि यू मार खाए, जाएंगे अपने गाँव में, हम मारे, बेइज्जती करे। मारे वारे नाही यार, इका मारो वारो ना, बहुत दमो है कि देही में यहाँ। मारो, मर मरा जाए तो इलाज खर्चा हम ही करे बैठ गई हैं। तो है मारे, तो यह चाहते हैं कि क्या हाथ पैर टूट जाए, हियाँ परा परा साला खाई उ। हाँ, तो अब हम जाइब नाई अपने घर आए, हम हियाँ परे परे खाइब। देखो, निकरी असलियत। तू का भिखारी होए रहे पूरे का, जो हमरे टुकड़न पर पलना चाहते हैं? हम कुत्ता आन, तुमरे टुकड़न पे यहाँ पलब, अब हम हियाँ खाइब, हियाँ। हमका पलिहो अपने टुकड़न पे यहाँ बताओ, हम जइबे नहीं करब, हियाँ तुमरे रोटी पे यहाँ पलब। अरे दादा, का होइ गवा है का अब की, हैं? इके तो दिमागे नहीं मिल रहे हैं। इका पता नहीं का यू घर से सूंघ इका आवा, यू बौराना घूम रहा है। इका लागत है, वो गाँव के किनारे नटवीर बाबा रहत, वह चढ़िए हैं। चढ़ गए हैं। हाँ, चढ़िए हैं। तुमका तो लगबे करी, अब हमार दिमाग पलटा है, तो तुम्हार तो का दिमाग काम नहीं कर रहा है। तुम भैया कुछ ना बोलो, इसे यू फालतू में है, बताए दिमाग खराब करे। ऐसे जाड़े में यहाँ हम अपने घरे तो बिल्कुल नहीं जीबे। हमरे लड़का बच्चा जो है जड़ाए दी हैं, हम हियाँ परे परे खाइब, हमरे जेब में एको रुपयो नहीं, 10,000 रुपया देव तब जेब घरे। अरे 10,000 रुपया कहाँ रखे हमरे पास? अब भीख मांग रहा है, भिखारी है का तू? हाँ, हम भिखारी आन, भीख द्याओ, देव भीख हमका, 10,000 रुपया देव, भीख हम देव हमका। अरे नहीं है हमरे पास यार, भीख मांग रहे हैं वहाँ, पता नहीं ड्रामा मचाए हो। तुम बताई दी है, अब की बार तुम ठीक नहीं कर रहे हो। ठीक तो अब हम करेन रहन, वो जौन साइकिल से आए हैं ना, अब हम साइकिल से अपने घरे ना जइबे, वो तो टूट साइकिल परी, जाके पट्टी खाए लेहो दोनों जने। तुमने तो के शुगर कम है, शुगर होइ जाए। का तू टेम्पू से नहीं जइहे का? टेम्पू से नहीं ना, अब हम जइबे गाड़ी से नहीं, का जौन दहेजे में अपाचे मिली है, वह लइके हम अपने घरे जाइब। या दे अब्बा, या मकसद रहा है असली। अब निकरा है, देख रहे हो? वो अपाचे उका दहेज में मिली है कि उके चलावे खातिर कि तोरे चलावे खातिर? तू का साइकिल मिली है दहेज में, तो साइकिल चला। सब साढ़ुअन के हमरे मिली है गाड़ी, खाली हमका ही साइकिल मिली। हम बड़े रहन, कोई बात नहीं, तब तुम भिखारी रहो, अब तो पैसा वाले भे, अब तो देव गाड़ी हमका। तोरी औकात रहा है साइकिल वाली, तब है तो दिए नहीं। तुम्हारी है गाड़ी दे वाली औकात, तो देव गाड़ी। हम काहे दी गाड़ी? साले पेट्रोल डरवाए पी है तू। हमका अपाचे के चाबी देव जल्दी, हम अपाचे से जेबे। अपाचे हुआ का ले जी हो यार, फालतू बातें अपाचे दे हमका चाबी। हमारी अपाचे के नाम ले अब्बा, क्या हम गोली मार के बताए दी थे। अब्बा, अगर ये हमारी अपाचे के गलत निगाह से देखे ना, अगर पूछ ली तो इनके हम गोली मार के बताए दी थे। अरे भैया, गोली वोली ना मारे हो, गोली मरी हो। नहीं मारो गोली हमरे, गोली मारो, हम तो चाहिए तुम हमका मार दो गोली से ने, तुमका होइ जाए जेल, और जितनी तुम्हार जायदाद है, जितनी तुम्हार प्रॉपर्टी, सब हमरे लड़का बच्चन को होइ जाए, इका साले के सजा होइ जाई। भैया, गोली ना मारो, हटाए लो बंदूक, मरे मराए दे तो बताए तो रुखसाना होइ जाए विधवा, और बताए तो तुमहू चले जाए जेल, हम तो बर्बाद होइ जेबे। तुम्हारी बात आए, हमारे नहीं मार रहे गोली। नहीं भैया, मारे वारे ना। तुम यार काहे फालतू की बातें करती हो, हाँ? ओका गुस्सा दिवाए रहे हो। मार वार दी गोली। मारे गोली मारे या अपाचे के चाबी दे यार, दुई काम में से एक काम जरूर होई। अभी क्या अब्बा मार दे गोली। मार, मार दे गोली, मार। मार दे गोली। रह दो भैया, हटाए लो, यू पगला मार देहो कहूँ गोली, तो जेल में जाएगा, तुम्हारे जन गोली चली है पीछे तो अक्किल आ जाई तुमका। हाँ, सबका हुआ तुम जेले पहुँचाए दो, यह तुम चाहती हो, यह मारे अइबे। ले बैठाओ तुमको, मराओ। देख रहे हैं कि बोली अब्बा, कैसे खाल पलटा खाई के। अरे, पता नहीं कौन उखड़ खाए का आवा है अब की बार, हैं? पिछली चक्कर आवा रहा तो मरिबो करे रहन, तब हूँ चुप्पे परा रहा रहा 2-3 दिन, चाहे जौन काम करवाए वो सब काम करे थे, लेकिन अब की बार पता नहीं कौन यू साला भांग सूंघ ही का आवा है। क्या हमका लगा नटवीर बाबा चढ़ी गए इनके दिमाग में यहाँ, हम साला हमारी अपाचे के पीछे परा। अरे तुम अब छोड़ो, तुम अपाचे देव दई का, ठीक है? हम ना दियाबू का। अरे तुम दई दे यार, तुमका दूसरी गाड़ी ले देबे। हम फिर अब्बा बुलेट ले आब। हाँ, तो तुमका बुलेट ले देबे, ठीक है? हाँ, तो तुम अपाचे का दे दो साले के यहाँ। हम दूसरे दिन बुलेट लेके इबे बताए दी थे। तुमका 3 लाख वाली बुलेट लेके देबे, इका साले का अपाचे मानी के अपाचे 1.5 लाख से ने छुट्टी लेओ, ठीक है? और इका साले कोई तरीके निपटाओ, यहाँ से हटाओ ना, फालतू में है ये साला बवाल करी हियाँ। और इका समझाए दो, अगर दोबारा हमका गर्मी देखाए तो गोली मार। अरे ना मारो, गोली ना मारो, गाँव जवार में यहाँ बेइज्जती होइ जाए यार। तुम छोड़ो, उका जाए। चाबी रखी है, दे दो। ठीक है, दे देबे तुमका, हम बुलेट लेके देबे, तुम परेशान ना हो यार। अरे रुको, रुको मुत्ता, रुको। का बात भैया? यह अपाचे की मांग लायो? मांग नहीं लाए हन, हमका मिली है ये ससुराल में यहाँ दहेजे में। तुम तो साइकिल से गे रहे, अपाचे की उठाए लायो? हाँ, साइकिल से गे रहन, लेकिन ससुराल में हमरा इतना भौकाल है, जैसे गएन साइकिल डार देहन हुआँ मोहरे पे यहाँ, हम कहन देव हमका गाड़ी, दहेजे में गाड़ी लेके आए हैं, समझो। तो कौन जुगाड़ लगा ससुरान तो गाड़ी मिल गई? हम तुमसे बता रहे हैं कि हमार सब दमादन में गिनती नहीं है, हमरा भौकाल अलगे है हुआँ ससुरार में। यहाँ ससुर के यहाँ साले केतना हड़काए देहेन, या घुंघरी पे यहाँ नचाए हैं और ये दहेजे में लेके आए हैं। कोई हमहूँ क जुगाड़ बताओ, हमका साले क बिक्की मिली है ससुरार में, जाई थे साले एक टाइम खाना मिले, दिन भर काम करी थे हुआँ। इज्जत नहीं हो ससुरार में यहाँ। इज्जत कोई बताओ प्लान हम हो गया। नाश्तो नहीं मिलत बढ़िया तगड़ा मोटा। नाश्ता तो नाश्ता का पानी मिल जाती। अरे तो तुम्हारी इज्जत समझो कुत्ता तना है ससुरार में यहाँ। इससे भी बदतर है यार। कुत्तो तना नहीं है। और का? तो तुम लेवा भैया हमसे ट्रेनिंग। हाँ, बताओ। रोज सांझ का आवा करो हमरे तिराहा की तापो, हमें तुम हमसे ट्रेनिंग लेव। एक ही महीने के अंदर तुमका बुलेट ना मिले ससुरार में तो बताओ। ठीक, ठीक, हम आ जाई भाई। ठीक, सांझ के मिले भाई तुम। ठीक, तई जाई फिर खेत में। ठीक। जो लोग यूट्यूब पर लगातार कमेंट कर रहे हैं, सपोर्ट कर रहे हैं, ठीक है, तो उनके कमेंट पढ़े दे रहे हैं, ठीक है। तो सबसे पहला कमेंट आवा है, लिखत हैं, आपकी वीडियो मैं देख रहा हूँ, पूरी वीडियो देख रहा हूँ, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है। अंकिता गांव से, लखीमपुर खीरी जिला से देख रहा हूँ। अच्छा, अच्छा, बहुत बढ़िया कमेंट है भैया। अगला कमेंट करीन है, लिखत हैं, ललित कुमार नाम है मेरा, वीडियो फतेहपुर से, जिला बाराबंकी से देख रहा हूँ, आपकी वीडियो बहुत अच्छी लगती है, हमारा कमेंट पढ़ना जरूर। बिल्कुल, बिल्कुल। अगला कमेंट एक और भैया करीन है, लिखिन है, वीडियो बहुत बढ़िया लगी, साढ़ू भाई जोश में होश खो दिए। आर के भार्गव, इंदिरा नगर, लखनऊ से। अच्छा, आर के भार्गव भाई के कमेंट आवत रहती हैं। एक और कमेंट करीन है, लिखत हैं, मैं सुमन राजपूत, मेरा नाम है, मतलब सुमन राजपूत इनका नाम है। आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है हमें, लखनऊ जिले से बोल रहे हैं। काश आप ऐसी वीडियो बनाते हैं, हम आपका सपोर्ट बनाए रखेंगे। ठीक है, ऐसे ही कॉमेडी लाते रहिए, इसलिए हम लाइक करते हैं, सब्सक्राइब करते हैं। आप तब भी हमारा नाम नहीं पढ़ा जाता है, प्लीज़ हमारा नाम पढ़ें। आपकी कॉमेडी बहुत अच्छी लगती है, आपको लाइक करते हैं। तो सुमन राजपूत जी, आपका देखो नामो पढ़ दिया गवा, पूरा कमेंटो पढ़ दिया गवा, ठीक है। लेकिन इका मतलब यूँ नहीं कि अब आगे से नहीं कमेंट करना बंद कर दो। हर वीडियो पर आपका कमेंट करना हो, ऐसे सपोर्ट करना है, अगर बढ़िया बढ़िया कॉमेडी देखते रहना है, ठीक है। वीडियो बढ़िया लगी हो तो लाइक, कमेंट, शेयर जरूर कर दो। अगला कमेंट है, लिखिन है, मजा आ गया भाई आपकी वीडियो देख के। अजीज भाई, आपने साढ़ू के घर मुझे भी एक बार ऐसा ही नाश्ता करा दो। मैं मोहम्मद मुइज संडीला से, मेरा कमेंट भी पढ़ लेना प्लीज। तो देखो मुइज भाई, आपका जो है संडीला हरदोई से ने देख रहे हैं, कमेंट करीन, इनका कमेंट पढ़ दिया गवा, और जिनका कमेंट रह गवा उनका अगली वीडियो में कमेंट पढ़ दिया जे। लेकिन कमेंट करके बतावा जरूर करो कि वीडियो बढ़िया लागी कि अच्छी लागी, ताकि हमका सबका हिम्मत मिलत है, हम लोग और मेहनत से बढ़िया कॉमेडी बनाते हैं, ताकि आप लोगन का मजा आवे के चाहिए बस, ठीक है। तुमका मजा आवे कॉमेडी देख का, हमका मजा आवत है तुमरे सबके लाइक और कमेंट देख का। हाँ, तो जब तब तक जाके यूट्यूब चैनल सब्सक्राइब कर लो, सपोर्ट करो भैया, ठीक है।